बोलत काहे नाहीं हो? आय, ये हमारे जीजा, तुहूँ वैसे हो जैसे हमारे दीदी हैं। जीजा है तोहरा बोले के ढंग नाहीं बाटे, और ढंग तो हमरे दीदी के तो बिल्कुल नाहीं बाटे। अरे, अरे, हमरे सुरेंद्र भैया, का होई गए भैया, का होई गए? ऐसा काहे बोलत है यार? हाँ, सरऊ नहीं तो लाग पता, लाग पता कि सुरेंद्र होई हम। अबहीं तक तो बेटे बोलत रहे हो ना। अरे हमारे भैया मजाक करत रहेन, मजाक, नाहीं पहिचान पाए रहेन तुहाँ। हाँ, एक बेरी कहो मजाक करत रहेन, एक बेरी कहो पहिचाने ना पाए रहेन। ये हमार भैया, हजा सरऊ भुलाई गए, भुलाई का जीजा होई तोहार जीजा। हाँ, हाँ, जीजा, तुम वो तबे तो भेजा खाए रहा था। सुना हमार बात सुनाओ, तू अपने मेहरारू काहे ना लइके जाते हो अपने घरे, काहे ना लइके जाते हो? लियो रे हाल, फिर से कुछ कई दिन का दादा हमारे मेहरारुआ कई दिहिस को। ये बतावा, तू अपने मेहरारू के लइके जाबो कि नाहीं? तू बताई दो, ओके बाद छोटके जीजा के लगे फोन लगावे के बाटे। हाँ, मनऊ कहे के बाटे कि बसंती दीदी के लइके जाओ, अपने घरे राखो घरे। ई हमन के कपार खाई ढारत हई। अब कवन नौटंकी किही वन रे? किही? अरे ई पूछा कवन कवन काम नाई किही। अरे यक्का काम बाकी ना होई जौन उनके लोग ना किहे हुई ना। खाली नीके कामे के बादे, नीके कामे के बादे बेकार काम यक्का ना छोड़ी। कुल कई ढारी डैनी है, कुल कई ढारी। ससुर जी प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा, लेकिन हमरन का खुश रहे दियो दादा, हमरन का खुश रहे दियो। तोहरे लेखा खाली चाहत हो हमरे खुश रही। हाँ, हमन का खुशी जाए भाड़ मा, जाए तेल तौलावा। का होइगा ससुर जी, आपके का होइगा? ये भैया, तोहरे मेहरारून परेशान कइके रख दिए हई। आए का लइके चला जाते त नीक रहत। काल दारू पी है दारू, अब आज डुडुआत है दारू पी पी। कहा भैया, हमन का गौवा में इज्जत बाटे इज्जत, जब से इन्हन का बियाह भय बाटे तब से बिगड़ी गई ही बिगड़। तोहरे बिटिया त हुए, आय? तू ही त बिगाड़े बाबा, तोहर मेहरारू त बिगाड़े ही। आय? हमरा घर नाई त थिरता पने से रहत हई वनहर के लोग। हमरे ख्याल त ढेर बिगाड़े में हथवा सासू अम्मा का बाटे या ससुर जी, सासू अम्मा का है। हाँ, नाही त। अगर डांटे के बाटे ना ससुर जी, तो दोनों दमादन के ना डांटा बोलाओ, अपने बिटियन के डांटा बोलाओ, वनिका लोगन के सुधारो। हमरा घर त नाई थिर थपने से रहत हई वनहरिये। हमरे माई से बजिहें कबो, हमरे बहिन से बजिहें कबो, हमरे दादा से लड़ी जइहें। का बताई, केतना हम बर्दाश्त करी, लड़िकन के नाते बर्दाश्त करी त बाटे, लड़िकन के नाते, नाई त हम तलाक दई देतेन, तलाक। ससुर जी, हमरे बाप समान है, तुमसे हम लड़े नाई चाहित बाटे, लेकिन हे छोटकनू, तू हमार बात कान खोल के सुन लियो, अपने दीदी लोगन का सुधार दियो, सुधार, नाई त फिर हम जब बिगड़ी गयन ना, त तोहरे दीदी लोगन के अर्थी उठी जाई, जानी जाए। चला अब अपने बहिन का सुधारे पे ध्यान दियो, रखा फोन, बार बार फोन लगाई का डिस्टर्ब ना करा करे, जानियो सरऊ। हेलो जीजा, जीजा, हेलो जीजा, काटेव ना। जा सरऊ नहीं तय। हम तो कहे रहन अपने मेहरारू के समझाई देबो, लेकिन तू तो हमरहिन का फटकार दिहेउ। चल भैया, चल, रहाई दे, रहाई। ना केहू के लगे फोन लगा के बताओ। जैसन करनी वैसे भरनी, जे जस करी वैसे पाई। सही कहत रहा हमार बड़का दमदा, सही कहत रहा। झूठ थोड़ी ना बोलत बाटे। अरे ढेर गलतियाँ वही बुढ़िया के बाटे, उहे बिगाड़ सुगाड़ी के निकर दिहिस अपना पतली गली पकड़ी के। ए बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, आ एक ठो कमेंट कर दियो प्यारा प्यारा वीडियो के नीचे, ठीक है? हाँ? और पियब हम बंटी बबली, और पियब नहीं ता। अम्मा रे, ए अम्मा ना जा हमनी का छोड़ी के, ना जा रे अम्मा, घर छोड़ के ना जाओ कहीं, घर न मिलेगा। दिल तोड़ के ना जाओ कहीं, दिल ना मिलेगा। तोहरे लोग ना इंसान नाई होत रही, इंसान शैतान होत रही। अपने गलती के सजा अपने तो भोगबू के दूसर थोड़ी ना भोगे आई। इतना केकरे लगे टाइम बाटे? बहिन हुआ केतना देखभाल कई दिया बाटे ने, केहू दूसर होत ही ना तो झांके नाई होतन, चाहे जीते आ चाहे दरिया मरी जाता है। हे नाही तब एक तो हम पेट से बाटेन, ऊपर से आया इनके लोगन का मलहम पट्टी करी, आया इनके लोगन का दिया पोछी, पियक्कड़ू लोगन का, बेवड़िया लोगन का, मलछिनिया लोगन का। ए बहिनी लोग, भैया लोग, ई दोनों बहिनियन से ना, भौजनियन से ज्यादा हम परेशान बाटेन। बहिन हुए भले अनहरिया, लेकिन ये अनहरन के कारण हमहू बदनाम होई था, काहे कि हमहू ई घर के बिटिया होई हमहू। हम तो जाइत बाटे यहाँ से, चाहे तोहरा लोग ही कहराव, आ चाहे कहराव। जानियो, तोहरा लोगन का नौकर नाई होई, तोहरा लोगन के वजह से, तोहरा पचन के वजह से हमहू बदनाम बाटेन, हमहू बदनाम हयन। केतना सीधी सादी बनी जाबे, लेकिन तोहरा लोगन के कारण जमाना वाला हमहू के बुरे बताई, बुरे। हाँ, नाही तो। बाटिन, परेशान बाटिन, अतना परेशान बाटिन कि ना खात हईन, ना पियत हईन। आज तोहरे लोगन का मारत मारत ना तोहरे लोगन का परान खींच लिहन, यमराज के लगे पठाई दिहन बिना टिकट का, तो हमरा नाम ललका नाई। हाँ, नाही ता। मार पतोहिया मार, हमरा संती दू चार चप्पल भिड़ाई दिहे। हाँ भौजी, हम छोट बाटन नाई मार सकित है, लेकिन तू मार सकत है भौजी, हमरा संती मार दिहा दू चार चप्पल, हे नाही ता। ए दीदी लोगे, जब केहू के संगे अच्छा से रहे हुआ, सब तोहरे लोगन के मारे प उतारू बाटे। का करे के काम करव, का करे करव यस काम? मारे भौजी मारे, दू चार चप्पल हमरा ओर से मार दियो। हाँ, इतना कुछ सेवा पानी इनका लोगन के किए हन, तो हमहू का फल मिले के चाही। मारो, मारो तनी भर कस के मारो। अरे दादा, दादा, का भिड़त बाटे हमन के दादा, का भिड़त बाटे? अरे हमार दादा, दादा, के मारिस, के मारिस? फिर सूती गई। ऐसा कभी ना बड़बड़ात रही, एक दाई अँखिया खोली का कुछ कहा, फिर सूती जाए, फिर खोली का अँखिया कहा, फिर सूती जाए। अरे बहिनी गुठुल्ला, तू ना इतना टेंशन लियाओ, जा बहिनी भाग जा, तू घरे जा, जा भाग जा अंदर। हाँ बहिनी, सही कहत हईन छोटकू भैया, जा तू भाग जाओ। इनका लोगन के कारण आपन दिमाग काहे तू खराब करव, काहे करव खराब? का करी हमार भौजी, कुछ हुआ त बहिन हुए बहिन, थोड़क माने जाने का परत बाटे। हाँ बहिनी, उ त बात सही बाटे, लेकिन केतना मनई मानी जानी, केतना मानी जानी, इनका लोग हमेशा टेढ़ बनाए, आ तू केतनी सोझ बन पइबू, केतनी? ये हमार गुठुल्ला, तू ना टेंशन लियाओ, जा भाग जा। ए छोटकुआ, लेके जा रे गुठली के, लेके जा यहाँ से। इन्हन का पिटाई दे, पिटाई दे, मार ललकी पतोहिया मार, जेतना तोरे आज जांगर हुए कुल लगाई ढार, मार इन्हन का, ताकि जब हंसाए ना त दहिया भर पिराए इन्हन का। का बाबूजी, लगाए रहे जीजा के लगा फोनवा, लगाए रहे, का कहिन? का कहिन, का बता रे छोटकुआ, का कहिन? मनहूर सरऊ त हमरा इनका फटकारिन। काहे तोहरे लोगन का फटकारिन बाबूजी? काहे फटकारिन है? अपने मेहरारू का करतूत नाहीं जानत है? जानत बाटे सार, तब कहत रहा कि तोहरे लोग बिगाड़े हो हमरे मेहररुआ के, तोहरे लोग हमन पे इल्जाम धई दिस सरवा हो। और त और चार बात सुनाई के फोन में काट दिस बिना कुछ कहे बिना सुने। देखो ले हाल, जैसे अनहरे हईन वैसे सेम टू सेम बाटे हमार दमदो। लेकिन कौनो बात नाई, कौनो बात नाई, सरऊ पछतइहैं, बहुत पछतइहैं एक दिन, देखियो चाहे। ए बाबूजी, तू ना टेंशन लियो, एक तो माई घर छोड़ के चली गई, ऊपर से इतना कुल टिटिम्मा घर में भाई हो, अब एन्हरे ड्रामा करत हईन। बाबूजी, तार तबीयत खराब है जे, तू ना टेंशन ले हमार बाबूजी। बहिनी, टेंशनवा ते ना ले, बाबूजी के हमरे संभारब, ते जा भीतरी चली जा। हाँ, एक तो इतना गर्मी बाटे, गरमसत बाटे, ऊपर से एन्हन के सेवा पानी करो, एन्हन के हाथ गोड़ रहत अच्छा, त एन्हरे लुल्लंगड़ बनी है। जाओ, अब केतना मिमियइहैं, केतना चिल्लइहैं, आयो ना तू घर में मैकी बहरे। जा, कूलर के हवा खा, वहीं बैठे रहा एक किनारे। ए नाही ता। ए भौजाई, देखा, हम्मे मारियो ना, मारे भर ना, नहीं जानत नहीं होई, तोरे संगई बहुत बुरा होई, बहुते बुरा। भतरा काटा, तुम्हें तो सबसे पहिले हम हुरब। रुकी जा, रुकी जा, मार के तोर मुँहे हम पैंट कई दीत बाटा। ये करनी का फल पावा, भतार काटा, कहत रहन न बोलेव, न बोलेव, न बोलेव, लेकिन बोले बगैर नाई रही जात बाटइ ना। आ जवन किया बाटियो, तवने तई बहुत कम सजा बाटे, बहुत कम सजा। एक दाई हंसाई तब जाओ, ओके बाद देखा कस मारब चप्पल रे चप्पल। अरे माता दादा, दादा, अरे माता दादा, न मारो, के मारत है? न मारो। ए बहिनी, लग तंग कई के बहाई देई बहाई, लेकिन कउनो बात नाई। जैसे कहा नहीं बाटे, गदहा वो कई दिन आई, वैसे नहु लगन कई दिन आए बाटे आज। जब इनका लगन कई घड़ी भरी जाई, जौन बाटे पाप के घड़ी, जब भरी जाई भर ना, वो के बाद आई मजे। हे भौजी, घड़ी नाई होता, घड़ा होता, घड़ा, पापे का घड़ा। अरे